हमार पेटवा पिरात है। कल्हिया कहन मोटकी पतोहिया से कि सोहिना बनाए ढार, ढेर दिन होई गए नाई बना। अब का जनी कौन मेर बनाइसी कि खाए लिहन रतिये से पेटवा हमार कुछ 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 छेदत है, न यहर रहि जाए न वहर रहि जाए। अरे राम हो, अबहीं थोरे का आराम मिला, लागत है गैस बनाए रहा। कहिए नाई सही, कहत रहन मोटकी से कि तनी कढ़ी बनाए ढार और सोहिना बनाए ढार, वही कत्ती हमहू लल्लान रहन और लागत है पतवा गए नजरियाए, मांग के लइके आयन। अरे दादा हो, यस कुछ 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 करत है पेटवा कि अब हम काव बताई, ना यही करौटे रहि जाए ना वही करौटे रहि जाए। अरे दादा हो, ना बैठे रहि जाए, ना खड़े रहि जाए, का करी हम? अब कौनो नाई देखाए परत है कि जाए देखी बुढ़िया का करत है। अरे राम हो, लागत है मोटकी गांधी वांधी नाई नाई रही, आई पता नाई कौन मेर बनाए दिहिस कि हमरे गैसवे गैस, गैसवे गैस ही बनाए लिहिस, तब तो हमार पेटवा पिरात है। अरे ए मोटकनी, मोटकनी रे, अरे ए मोटकनी भतार काटी, अरे काव मिलाए बनाए दे रहे सोहिनवा रे कि हमार परान निकसा जात है दादा। अरे अम्मा, ई का होई गवा तुहां? का होई गए अम्मा तुहां? अरे मोटकनौ भतार काटो, अरे ई कवन मेर सोहिनवा कढ़ियवा बनाए देहे रहिउ दादा, एतना हमार पेट पिरात है, अउ गैस बनाए बाटे, अउ केउ ई जनी नाई देखाए परतिउ कि हाँ, जाई देखी बुढ़िया मरती है कि जियती है, कब से हम गोहराइत है दादा, एतना पेटवा पिरात बा कि हम मरी जाइत है। अरे अम्मा, कवन मेर बनावा जात है? जौन मेर दुनियावा बनावत है, सभे बनावत है, वही मेर तो बनाए रहन। और कौन मेर? मने हमहू तो खाएन ना, हमार तो पेटवे नाई खराब भय। का रे मोटकी भतार काटी, मने ई गांधी वांधी नाई रहा, गांधी जीरा नाई रहा, नाए होती हुई तो हमार पेटवा काहे पिरात, काहे पिरात रे मोटकी? अरे बुढ़ंचा यही मेर पादी, जैसे सरा मूस गन्हाए। हाँ, हाँ, भतार काटो, तू पादत ही तो जैसे सेंट महकत है, सेंट। तब और का बुढ़ंचो, तोहरे घर हम गन्हौरा एतना नाई पादित है, हम ताजा ताजा पादित है, महकत है हमार बुढ़ंचो नहीं का। अरे बड़की जिज्जी, ई का भा बूढ़ा का? तोहरे बूढ़ा का भा बड़की जिज्जी? और तहार मुँह बना है लाल पियर लाल टमाटर भय है, काहे मुँह लटकाए हो बड़की जिज्जी? अरे बूढ़ा, हमरे तबीयत खराब है ललकी दखिनाही, अब्बे थोड़े देर खड़ी रहो ना, अब्बे तोहरो दुई जनी के मुहाई लाल पियर होई जात है, अब्बे देखा करो। अरे हे ललकी दखिनहिया, जा डाकडरवा के बलाए लाओ, आवे सुई उई लगाए दिए। अरे हमरे बहुत तेज गैस बनाए है ललकी दखिनाही, बहुत तेज। अरे अम्मा, काव खाए लिहे रहू तोहरे एतना तेज गैस बनाए है, हैं? काव खाए लिहू दादा तू? अरे काव खाई लिहन नहा रे ललकी, काव खाई लिहन नहा? कलिया बनवाए नहा सोहिना अउ कढ़ी, मन कहत रहा। तबे मोटकनवी बनाए दिही अउ खाएन, ओकरे थोड़े देर बाद ही हमारे पेटवा पिराए लागिस कि हमरे एतना गैस बनाए कि हम परेशान हैं अउ ठिकात नाई बाय रे ललकी। अरे ई तो बूढ़ा जवन मेर पादी कि जैसे सरा मूस गन्हात बा। अरे तब्बे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी लाल पियर हियन के पदवई से बुढ़ंचा जवन मेर पादत ही। जा। अरे ललका जिज्जी, ई सोहिनियाई सोहिनियाई नाई आवत है पदवा। ई बुढ़िया ई बड़की जिज्जी चोरी चोरी कुछ दूसर खाए रही, तब्बे तो गैसवा बनाए है। का भा ललका दखिना, का भा? मजा आए, मजा आइ गा? तहार मुँह दूनो जनी का नाई लाल पियर भा? देखियो अब सुनियो। अरे जान गेन बड़की जिज्जी, जान गेन जान। अरे जा रे मोटकी, जा रे मोटकी, नेबुआ पानी घोर लाव नुआन, कुछ हमार गैसवा मिटाए, गैसवा मिट जाए, पेटवा के जाने दर्दिया मिट जाए। जा रे मोटकी लइके आओ। हाँ, हाँ, अम्मा जाइत है, जाइत है, अब्बे लइके आइत है। अरे अम्मा, एतना का करे खाई लिहू रहा, जब जानत ही बूढ़ पुरनिया बाटेन, ओतना ना हमरे हजम होई, गैस वैस बनाई लेई, तो थोड़े खाए के रहा अम्मा। अरे ललकी, बहुत दिन पर हमरे मोटकी बनाइस रहा, आज महीनन से कहित बाय कि सोहिना कढ़ी बनाए ढार, तो बनावत बनावत बनैबो किहिस, तो हमार तबियतवे खराब होई गए। एक्कही जून खाए के बदा भाई, एक्कही जून, एक्कही जुनिया खाएन, वही मा हमार ई हाल होई गए दादा। ले अम्मा, ले अम्मा, पी लियो। गिलासवा हेरत रहन, तो नाई पाएन। ये बटुलिया खाली रहा, इही मा घोर के हाली बुली लइके आएन अम्मा। लियो, पी लियो, लियो। आ जाओ बड़की जिज्जी, तुहू बटुलिया में ले आयो। मने जग वग हुअत, गिलास उलास हुअत, तो वहाँ ले आवतू गिलासवा में तो पीऊ पौती। मने बूढ़ पुरनिया है, बटुली में पी पइहैं। जाओ बड़की जिज्जी। अरे मटकी भैंसिया ई बौराई गए दादा, बौराई गए। हम्मै भैंस समझे बाय कि मुँहा लगाए के वही बटुलिया में पी लिया बाय। हमार तो ऐसे परान निकसत बाय। अरे राम हो। अरे बड़की जिज्जी, ना गिलसवा मिलाई तो लोटवा ले आओ बड़की जिज्जी, और जल्दी बूढ़ा का पियाओ। पदना उदना नुअन नाई है बड़की जिज्जी, लइके आओ पियाओ। तुहू आयु बटुली लइके आयु है। तो का करी रे ललकी दखिनहिया, लोटा गिलास कुल यहर वहर परा है, ललका लोहरी बहाए बाटे, तो हम जल्दी के मारा यही बटुलियन कहेनी कि ले चली अम्मा पी लेहैं, अब पिए क हो तो पी लिए, है नाई तो और कचुआए रहा थी।